खाए रहा हो सरवाइन, खाए रहा दाबि के। इहे जब तक सहालक चलत बा, यही खाए लिया बफर सिस्टम रियल के। हाँ, ओकरी बाद तो वह दालिन भात खाए के परे। हाँ जीजा, ई तो सही कहत हा। चुलबुला क माई, ते थोड़ी कमाई खाइस, हाँ, नहीं तो वैसे फूली है और मोटाई के हाथी हो जाबू। कहा था अब हमरे गुस्सा ना लगवाया, नहीं तब जितना खाए हो बा, अब कुल यही कचर के निकाल लियब। अरे चुलबुला क माई, काहे गुस्सात है? हम तो खाली मजाक करत रहे। खाए ले, खाए ले, तहन जितना खाए होए, केहू रोके वाला थोड़ो बा। बफर सिस्टम के नेवता मिला बा। हाँ, तो का हम खाए पीछे रही थी? एक मारा पूरी थरिया भर के लाया है। अब खा दाब के अब फिर से जा दोबारा तिबारा लेके आऊ। ए, मटका तू तो हइये, हाँ, एक नंबर का। अरे, ई नेवता कैसी जन ना आवे बार बार, साल मा एक दुई बार खाला, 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 हे बहिनी, दबाई के नेवता खाला, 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 हे बहिनी, दबाई के नेवता खाला, खाला। अरे पूड़ियो बाटई, सब्जियो बाटई, और साथे में मटर पनीरियो बाटई, खाला। खाला, खाला, ये बहिनी जमी के नेवता, खाला, खाला। अरे दीदी, ए दीदी। का बहिनी? दीदी, हमरे पलेटवा में रसगुल्लवा खतम होइगा। ले हमार थरिया पकड़ा तो जाई रसगुल्लवा ले आई तो। अरे बहिनी, तहीं तो खाली रसगुल्लवा ही देखत है। तीन दांत होई के दौड़ दौड़ है रसगुल्लवा ही खाबी। अरे मटर पनीरिया, ऐ छोला, और का का थी नहीं, जौन पुड़िया बा, और ई तंदूरी रोटिया, एका कुल नहीं खाती, बढ़िया बढ़िया आइटम बा केतना नीक के। अरे दीदी, ओका सब तो खाबे करब, लेकिन रसगुल्लवा पहिले ले आई, नहीं तो पता नहीं चलत, बदियम खतम होई जात रसगुल्लवा। हाँ, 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 साला, सही कहत है। जा, जा, जा ले आवा, नहीं तो अब खतम होई जाए, तो तुमका खाए को ना मिले रसगुल्ला। हाँ जीजा, रसगुल्ला बहुत मस्त बना हुआ जाने, हमें तो बहुत मजा आवत बा। तीन चार कटोरा लेके आए हैं ना भाई, और अबही खाब। जा, जा, ले आवा, साला, शर्मा ना जा, खाए ना शर्मा चाहिए। ये लिए दीदी, पकड़ा तो हमार थरिया। हाँ, ला बहिनी, ला, हम पकड़े हैं। जा तो ले आ रसगुल्लवा। अरे बहिनी, हमारी पहले आई सुरे रसगुल्लवा। अरे मटका जौन परस गिलाया है एक थरिया भर के, पहले ओका खाई लिए, तब खाए रसगुल्ला। अरे चुलबुला के बप्पा, काहे तू बोले लागत, हम नहीं समझ पाई। जब बोला थे तो खाली जहरे उगले थे। हाँ मटका, हम जहर उगली थी और तू अमृत उगला थी। बस कहा था ये मुंह बंद रहा, कुछ बोले ना, अपन जौन ले आओ का खा। हाँ, हम तो खाबे करब, का हुआ तोहार परमिशन लइके खा मटका। अरे, ई कवन सब्जी है? बहुत मस्त लागत बा, लावा देखी तो खाई के। नम, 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 नम। आहा, त बहुत बढ़िया तगड़ सब्जी बा। कोहड़ा के सब्जी या का बनवाए है झगरू भैया? आहा, मजा आ जाए, अब तो यह पूरी सब्जी दनादन रेलब। नम, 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 नम। आहा, का सब्जी है भैया, मजा आ जाए। अरे, ऐसन सब्जी ना खायू अभी तक, जिया करई धका धक। लागत बा आटई ई कोहड़ा कै सब्जी, कोहड़ा कै सब्जी हो, कोहड़ा कै सब्जी। बाटई मसाला मिलाय हम MD, मिलाय हम MD, मिलाय हम MD। अरे पुड़िया के साथे तौ लागई चकाचक, जिया करई धका धक। हाँ भैया, ऐसन सब्जी ना खायू अभी तक, जिया करई धका धक। दीदी, मिल गया रसगुल्ला, मिल गया। अच्छा ले आए बहिनी, ले आए। हाँ, लावा दीदी, हमार पलटा दिया। हाँ, हाँ, ले बहिनी, का हम तो पलटा थोड़ा खाई लियब। अरे बहिनी, तो खाली अपने ताई लाए है रसगुल्ला, हमारे ताई ना लाए इस पे। अरे दीदी, तू तो कहबे ना कि हमारे ताई ले आई, नहीं तो ले आए होई थम। ए बहिनी, इतना जोर से गोहरायन कि हमारी ताई ले आए, तू सुनबे नाई करिस। अरे नाही दीदी, हम ना सुनिन, नहीं तो ले आए हो तोहरी ताई। जा ललकी बहिनी, इतना बड़ा धोखा किस हमारे साथे, रसगुल्ला ना लाइस तो हमारी ताई। अरे मटका रुआवा ना, का रसगुल्ला ना खतम होई गबा? पहिले जवन थरियो में भरे आवा का हुरा, अब जाई ले आई रसगुल्ला। आ लिहू। हाँ दीदी, अबही रसगुल्ला बा, खतम ना होई गबा, अब जाई ले आई तू। लावा तो यहाँ अपन हम पूड़ी पनीर खाई, अब रसगुल्ला लाओ फिर। तोरे सुखे कैसी तैसी, सारे तोरेन जाति दियर भाई, सारे हम तोहिका ना लखत होई तब बाऊ। चला आए होइत अकेले बढ़िया से खाए होइत मजे से, सब आइटमो मिल जात खाए का और रसगुल्लो मिल जात। अरे चक्कर में सारे आज रसगुल्लो ना मिला को। अरे छेदी काका, का हम जानबूझ के थोड़ा देर करेन है? अब लेटरिन लाग रही, पेट खराब रहा, हम कहेन लावा थोड़ी के पेट साफ कइ ले, तब नेटवा चल के बढ़िया खूब हचक के खाब। अरे सारे, तोरे पेट साफ करे चक्कर में हियाँ पूरा बफर सिस्टम ही साफ होइ गया सारे। कौनो आइटम बचा बा नीक, सब वही झाड़ पोंछ के बचा बा लास्ट वाला। अरे पुआरिस पूरा मूड खराब कइ दिहिस आज। अरे चला जाए दिया हो छेदी काका, अब रसगुल्ला जान लिया अपने सबके किस्मत मा नाय रहा, यही मारा नाय मिला। अब जेतना भाग मा लिखा बा ओतने तो खाए के मिले। या सारे किस्मत क मार गोली। अरे वाह देख, वाह देख, बनवारी एक सड़वाइनिया लेहे बा रसगुल्लावा, ढेर कुल्ले कटोरा में भरे बा। अरे हाँ त हो छेदी काका, सड़वाइन त रसगुल्लावा वा कटोरा में भर के लाए हैं ढेर कुल्ले। अरे त काहे ना खतम हुए रसगुल्लावा, तब्बे तो कही कैसे इतना जल्दी खतम होइ गए। यह मेन हा परिवार तो यहीं आए बा खाए। अरे छेदी काका, चला सड़वाइन से मांग लिया जाए रसगुल्लावा हो, कि जान दे दिया का दुई ठी। आ सारे भीख मांगे के बा, रह जा अब्बे दिमाग लगावत हई। बस सड़वाइन का पल जाए, रसगुल्ला गटक जावा जाए परे सब। अरे तो छेदी काका देर काहे करता है, चला चला जल्दी दिमाग लगावा। अरे ई बुढ़वा सुखवा सारे का बड़े ध्यान से ताकत है हमरे सड़वाइन के थरियवा में। सारे टोना वोना तो ना लगावत है हमरे सड़वाइन के। बनवारी बेटवा नमस्ते। नमस्ते न टमाते, हम तुमको कुछ नहीं समझते। कहे बुढ़ऊ केस बड़ा नमस्ते करता है। अरे कुछ गड़बड़ घोटाला तो ना करवइया है? अरे नाही बनवारी बेटवा, यस कौनो बात ही नहीं ना। ये तो हम देखे आए रहन कि ये तो सब खात हाथ सीट से कि नाय। अरे छेदी काका, हमरे सब खात है बढ़िया से। अब बढ़िया आइटम बना बा, आज मजा आई है खाए में लेकिन। हाँ, हाल दुल्हन खाए रहा बस, जाना तोहरन सबकी ताए तो इतना बढ़िया बफर सिस्टम के नेवता करवाए हैं झगरू भैया। ये तो 50,000 मा एका बुकिंग किहे हैं बफर सिस्टम आवा। मेहरारू वाला आइटम ज्यादा बनवाए हैं। हाँ, हमसे कहत रहे। हाँ, छेदी काका, वो तो है, बढ़िया बढ़िया आइटम तो बनवाए ना है, मजा आ जाती है खाए में। अरे छेदी काका, कुछ दिमाग लगाउत्या ना, का बतलाता, हाल चाल पूछता हा। हाँ, हाँ, रही जा सारे सुखा तहता और अकतान है। जल्दी करा हो छेदी काका, रसगुल्ला खाए के मिले, कब से जीभ लपलपानी ब्या। हाँ, हाँ, रुक जा सुखवा सारे, सबर करू। अरे हो देखा हो बनवारी बेटवा, ऊपरा कावा उड़त बा। हाँ, कहाँ हो छेदी काका, कहाँ, कहाँ आए? अरे वाह देखा हो, ऊपरा देखा, हमरी मुँह नोचत ना आए। अरे कहाँ छेदी काका, कुछ तो नहीं देखात बा। अरे ध्यान से देखा दुल्हन, ध्यान से, वाह देखा ऊपरा। ए, ध्यान से तो देखत हई छेदी काका, कुछ तो ना देखात बा कहूँ। हाँ हो छेदी काका, हमहूँ तो ना कहूँ देखात बा कुछ। अरे सारे सुखा, तई कहाँ देखत है सुआ ऊपरा? अरे तुहिन तो कहा छेदी काका ऊपरा देखे का। अरे सारे ते नीचवा देख, नीचवा। ले पकड़ सारे रसगुल्लवा। अरे वाह छेदी काका, तू तो बढ़िया दिमाग लगाए, हम तो जानी ना पाए। ए सार बुढ़वा का देखावत बा झूठे, हमें लगत बा पागल बनावत बा का? ले ले पकड़ सारे सुखवा जल्दी से रसगुल्लवा। अरे ऊपरा तो कुछ ना देखात बा हो छेदी काका। अरे मटकी, ऊपरा ना, नीचवा देख, नीचवा। कहाँ नीचवा, कहाँ का देखी? अरे वाह देख, सड़वाइन के थरिया मा से रसगुल्ला सार बुढ़वा चुरा लियत बा। अरे मोरी मैया, का होइगा हमार रसगुल्ला? अरे अब का होई छेदी काका, बनवरिया तो सार देख लिहिस। अरे बुढ़वा कैसी तैसी सारे, हमारे सड़वाइन के थरिया मा से सारे रसगुल्ला तुहन गायब कर दिया रे। आहि रे मोरी मैया, वाह छेदी काका, हमारे बहिनी थरिया मा से रसगुल्ला चुरावत हा तू। अरे नाही, हो दुल्हन है। अरे भौजी गुस्सा ना, हमरे सबका रसगुल्ला नाय मिला, खतम होइ गवा कुल, वही मारा हमरे सब सड़वाइन के मस्त थोरी के लइके चीखे के ताई लिया जात रहा गा। ओ तोरी ऐसी तैसी सारे, चीखे के ताई ले बा, रह जा, अब्बे तुमका नीक के चिखाई थमा।